नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। आशा करता हूँ आप लोग अच्छे होंगे, स्वस्थ होंगे, मस्त होंगे। जहाँ भी होंगे अच्छे होंगे, मस्त होंगे, अपने अपने काम में सब लोग व्यस्त होंगे। हम भी अपने काम में व्यस्त हैं। हम जो है अपना कॉमेडी शूट कर रहे हैं भैया। कॉमेडी शूट करते करते भैया थकाई लग गई, दवा खानी थी, हम चल रहे हैं दवा खाने। दवा खाकर हम वीडियो शूट करने चल रहे हैं। शूट करते करते आज हम आपको मिलाने चल रहे हैं हमारी जो एक्टर पहले थी आंचल। ये देखिए। हाय गाइस, आप लोग कैसे हैं? उम्मीद करते हैं आप लोग अच्छे ही होंगे। और प्रताप भैया वहाँ है। आ जेका जेका खाए को चला मत जा। हाँ भैया, आवा खाए ले तुम सब। तो भैया, वीडियो भैया सब केहू देखा करा करा, पीवीएस फिल्म भैया, हमार जौन अटे मेन चैनल अटे भैया। तो भैया, ये जौन मनोज देहाती कॉमेडी है भैया, इस पे ब्लॉग वगैरह, कभी कभी कॉमेडी वगैरह डाल देते हैं। और आपको बिहाइंड सीन भी देखने को मिलेगा हमेशा, मतलब कि। और संजय भैया है पीछे, संजय भैया है, प्रताप भैया है, आंचल जी हैं। तो अभी शूट होगा, आपको शूट का कुछ दिखाएंगे सीन। चलो, आइए, तो है लाइव। रुको, सीन चले लागत है, रोक ले। अब भैया देखा, बिहाइंड सीन देखा भैया, सीन समझाई जाती है कैसे। बतावा, हम इनका जब नाते हर काम पूछ के तोहसी करब हो। बिल्कुल पूछे के पड़े, हमरे में खात है, रहत है हमरे साथ सब। देखभाल करवली हम ही ना। अरे कर दिया, वो बिटिया के बेटवा है। पहचान के बताओ, ये कौन एक्टिंग कर रहा है? जाए फिर करें। अरे अबे हम कमात हई, हमका बड़े भगवान हमका देत हाँ आगे दे कमात है, वो रुपये खाबे की रोटियों तू बोला, कोआ कौन दावत है? चलो। और दवाई कराए, और कम परे बताया, तब तो मुकदमा जी काढ़ा, ये जान लिया। हाँ, समाज जाया। कैसे आया? टेम्पो से। नहीं जाए भैया। और कौन चीज की दिक्कत जिन समझा? हाँ, ठीक। एक आखर नहीं बता पाया तू। अरे, अब नंबर संबर हो ऊपर उनके लगे कहा, वो सब कराउबे ना करते बात। बाप फोन करत है? हाँ, कहीं कतौ गाँव। अब देखा, अब हम एक दिन मोबाइल ले ले। चला, आपकी आई धरा धरा की पक्का मोबाइल ले ली। हाँ, हाँ, एक ही दे दिया तो उसी समय बातचीत तो हुआ करे। हाँ, ठीक है। ठीक है। और भले रहा? हाँ, खा वो ले तब जा। चल, तही का था, खाए भी कर। हाँ। जा भैया, जाने। जा दवाई करावा, भगवान मुसीबत डाल दे, आप का कर सकते हो? जा। तो फाइनली भैया, शूट जौन है भैया, दूसरा शूट शुरू हो चलता है भैया। आप सबका दिखावत है भैया, हम जौन है भैया, हमें आंचल जौन अटे हमारे वाइफ रही हैं, इनका भैया हम जौन अटे इनसे शादी कइके इनका हम साइकिल पर से भैया लेके हुए, आप सब वीडियो में देखिए। तो आंचल से हम आपका मुलाकात करावत है भैया। आंचल, आओ, ये है आंचल। हाय गाइस, आप लोग कैसे हैं? मैं उम्मीद करती हूँ आप लोग अच्छे होंगे। तो हम लोग का एक फाइनली एक वीडियो बन चुका है और दूसरी वीडियो बनाने चल रहे हैं। तो आप लोग लाइक, कमेंट और शेयर करिएगा और बताइएगा हम लोग की वीडियो कैसी बनी है। आइयो पूछ, भैया बताया आंचल कहाँ चली जाती है, इनका पूछा कहाँ चली जाती कुछ। तो भैया थोड़ा मतलब कि पढ़ाई लिखाई चलती है, आंचल पढ़ाती भैया, आपकी 10th class में है भैया। पेपर वेपर के समय है भैया, जनते है, तो भैया यही के मारा ज़्यादा समय नहीं दे पाती। फिलहाल देंगी समय, ऐसा नहीं है, बीच बीच में आपको एंटरटेनमेंट देती रहेंगी। तो भैया आप सब वीडियो में मनोज देहाती कॉमेडी में भैया आप सब अपन प्यार और दुलार आशीर्वाद भैया से बनाए रहा। आशा करते हैं भैया सबका वीडियो बहुत पसंद आए। ये भैया वीडियो आए आपका पीवीएस फिल्म भैया, हमारा चैनल अटे दूसरा वाला जो ऑलरेडी कॉमेडी भैया एक दिन छोड़कर एक दिन कॉमेडी आपका देखे मिलता भैया। तो ई ब्लॉग चैनल है भैया, यहू पर अपन आशीर्वाद, प्यार और दुलार इसे बनाए रहा। तो आंचल हमरे भैया बाटी देख ला। तो देखे हैं वो लोग मुझे। अरे भाई, देखे थे ये इतना वीडियो करे हैं आप। तो भैया, आप सब आशीर्वाद दुलार इसे बनाए रहा। और भैया, जे नया हो, चैनल के सब्सक्राइब कर, लाइक करे, कमेंट करा, ठीक है भैया? आंचल, कुछ कहो। तो गाइस, अब मिलेंगे फाइनली दूसरे वीडियोस में। अभी तो चल रहे हैं शूट करने। फिर लाइक कमेंट करिएगा हम लोग के वीडियो पे कैसी बनी है। आप लोग बताइएगा कैसी बनी कॉमेडी, अच्छा हो तो बताइएगा, और जैसे आप चाहेंगे उस तरह भी कॉमेडी आपको देखने को मिलेगी। तब तक के लिए बाय बाय।